बताओ। ए यार। हाँ? आवा, आवा। इतनी देर से समझावत है, इतना मानी। आवा। भैया, गलती होइ गई। अरे, कैसे गलती होइ गया है? आवा। भैया, ये सब काहे निकाल रहा है यार इतनी जल्दी? कब्बे समझावत है, नहीं मानता है। ए, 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 रुका। का बा? चकरोट के काटत है? हैं? चकरोट काहे काटत है? हम काटत ही, हम काटत ही, दिखाता है तोका? तो ई का करता? उ केतक समय आया भाई? का लगावा जाए अब की पनी बरसे तो? धान लगावा जाए और का? अच्छा हाँ, धान। धान उ खेत बनावत ही सींच के भरे बिना ना, तो उहे दूब उपजामत ज्यादा। का हो, तोहका खेतवा में ना आटत है, तू चकरोटवा काट के लगा लेता है। सारा धनवा इहिम तो होत है। आजकल ही रोडवे मेड़वे पे सारा धनवा का कथी मतलब निकलत है। खेते में, खेते तो बहाना आटे, खेत आटे बस। तो चुपचाप एक काम करा। हाँ। अब जाए फरुआ माटी काटे आता है, फरुआ माटी छोप द्या चकरोट में, नहीं हमसे बुरा के होए ना, बताए दे। हाँ, तो फिर अबे काटे नहीं, तनी से और काट ली, फिर छोप देबे। वहीं एक हाथ लागे ना, मुँह पाछे हो जाए। पहले हूँ सुना, मुँह पाछे ऐसे ना होई, हड्डी टूटत तोड़े पड़े, समझा? हड्डी इतनी जल्दी टूटे ना। और पहली बात तो चकरोट तहार अकेल ना बाटे, तू बनवाया चकरोट? आए तो। का करे है एमन? हमरे खेत के सब माटी आए बाटे एमा। माटी आए बाटे ना, ओकर जा प्रधान से मिला, चेयरमैन से मिला, समझे? सबसे मिलले हम, पर एक कटंग न चाही चकरोट बस, आ एक बीता कटिया ठिकाए न मुँह कई मारब। तू पहली बात तो आपे थूथन संभाला, नहीं तो मारा भरता ना चटनी होई है। अरे तो अब भाई हेराई जाबे हियाँ से एक्के हाथ के मारे, बताइ देत ही। हम गर्दा थोड़ी हेराई जाब। अरे तो फिर अब भाई धुरमुस एकदम बुकनी कइ दे, बुकनी। हाँ, तो हम का कहती, उ दरुआ थोड़ी यही बुकनी कइ देबे, गेहूँ थोड़ी यही। अब तू हार ले वइया। का? दो तीन मुक्का भाई दे देब, हो जाबे सही। हाँ, तो हमहू दे देब ऐसे। तो हमको मुक्का दिखाए? ते हमको मुक्का दिखाए? अरे तो अब भाई फिर ठौरुक हो जाबे, दुइये हाथ के मारे बताइ देत ही। तू भोरको सही जा, बताइ देत ही। करे तो हमरे ऊपर हाथ उठाउबे? करे ते हमरे ऊपर हाथ उठाउबे? अरे तो हम अपने आप का मारे, तू अपने आप का मारा। हाँ, तो तू अपने आप का मारा, तो हम तोहरे आप का मारे। अरे तो हमरे गुस्सा ना लगवाओ, नहीं तो भाई मार दे, बताइ देत ही। हम ना मारब का, हमरे पास फरुआ बा। फरुआ बाटे, अरे तो यह फरुआ छोड़। का कइ लेबे तू? अब ज्यादा ना बोला, चला जा बस, हमका खेत बनवा, समझे कि नहीं? तू अब की मार के दिखावा, अब की काट के दिखावा चकरोट। हाँ, बताई। तो ले काट, बताइए, ले। ए, रुक, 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 रुक। अरे, अरे, रुक। का बा? तू न मनबू, इस तरह न मनबू। का बाटे? अरे, तो ये वही तो कोई हो। बांस टूट ये खातिर लील गाय है ना? अरे, तो लील गाय आवे, चाहे जाओ ना आवे, तो कैसे मानत ना बाटू, एक गाय कहे। फाइच गड़िया हमरे। भले गड़ी। अरे, तो तू अब वहीं फलाने के ना, तो ये दबाई दे, तो निकुरिन जाबू। छोड़ दे, कहा था। तो इस तरह, रुक, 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 अच्छा, रुक। हाँ। यहाँ। हाँ, बतावा। यहाँ। हाँ। ना मन व्यस्त रहे? ना है। सोहताली तो लड़ा जाए। हाँ। बैठ। बैठ। पानी वानी मंगाओ जा। मैं कहा तो पानी मंगा ले, पी के लड़ा जा। मंगाई? हाँ। जा, या तो तोहिन ले जावा यार। अरे था मने जा, बताइ देत ही। अरे तब हम और काटे रह जाना, और तगड़ा मारपीट करी। का कहे? हाँ, और तगड़ा मार कटबे? हाँ, जाना और तगड़ा। कटबे तै? पनिया पी लेता हो। त कटबे? कटबे? तो रह जा। कटबे त, रुको, ये वो, आओ तो बात आई। कटबे तै? कटबे? हैं? कटाई जा बेटा, तू जान ले बहुत मार खाबे। अरे त दबाई के फला, यही, तू जौन बाटू, टेहटा ये सब जब देखा तब, ए, चल, चल। अरे तो का बताई? ए, रुक, रुक, रुक बे, रुक, अब मैं छोड़ब। अरे, बसवा टूट गई। ता बसवा टूट गई, सारी ता बसवा टूट गई। टूट गई ता। बता। ए, यार। हाँ? आवा। आवा। इतनी देर से समझावत है, इतना मानी। आवा। भैया, गलती होइ गई। अरे, कैसे गलती होइ गया है? आवा। भैया, ये सब काहे निकाल रहा है यार इतनी जल्दी? कब्बे समझावत है, नहीं मानता है। आय? तो यार भैया, ये सब मेड़े ओड़े ओथा भी ना, एक सब ना निकाला जाते यार। तो फिर तू मानता तो ना रहा। मान जाइत यार, तहीं सौर जोर मरते तो। तब मना करते भैया, आप जिन मारा, आप जिन मारा यार, ये अब तू देखावा, तू देखावा। अंदर धरा तो बताई। अंदर ना धरा, अब मार के दिखावा। गलती हो गई मार के दिखावा, मार के दिखावा। भागिन जाया, देखाए ना पड़ा दोबारा हियाँ। बता देते हैं। दम होत खाली हाथ लड़ के देखावा, देखाई हमरे अंदर कितनी ताकत क्या है। का हो भैया? का हो अबे, केका टर्राता होता है? भाई यार, तनी से यार चकरोटे में छुई के फरुआ यार, खेत बनवत रहे, धान लगावे बिना। हाँ, तो का भा? अरे यार, तू बंदूक निकाल लेहेन यार, मारे बिना। हमरे अंदर इतनी ताकत होए के बावजूद यार, हमें कमजोर होए पड़ जात है। कैसे तोहरे अंदर ताकत है? अरे यार, जौन शरीर ये बनी है यार, काम कर के। बताओ ता, बंदूक निकाल लेन होई कि कमजोर मनई आजकल बंदूक निकाल लेता है। हाँ, सही कहत हा, लेकिन यार, तोहार शरीरिया मच्छर से लागत है यार, कहत हा बनी हुआ है यही में। उनसे तगड़ी रहीस यार, ताकत तो रहवे भुआ है। बंदूकिये ले ताकतवर होई गएन बस, नहीं तो कमजोर रहेन है। सही कहत हा, ओकरे आगे सब फेल रहत है। हाँ, बस इहे बात यह है। अरे, तो हम कहत ही यार, ओकर फिर से जाए काट जावा। काट डरबे करब, जब अब की न रहिए तो काटब। हाँ। रहे हिम्मत न ले। नाई भैया, अब रख ले यहाँ बंदूक यार। अरे बंदूक यार, का पता डुप्लीकेट ही रही होय। एक तो यार हम देखबे ना भाई। दे मारा दे, क्यों तोहका पिटपिटाही बंदूक दिखा दे, तो फाट ये भाग लेबे। अब की हम यानी फिर जाई काटे, अब की देख के अब बंदूक कौन, अब की डेराबे न करब। हाँ। ना? सही कहत हा, हमहू सही कहत ही तोहका, ई सब चेक कइ लेक चाही, दगा उगा के अपने माथे ओथे पर। हाँ, मान ले यार, असली निकर के माथे दगाई तो पहले ऊपर मुँह दगाऊ। नहीं, माथे पे दगाऊ तब पता लागे छेदत यह कि ना यार, असली रहे तो। ना भाई, हम विश्वास न करब ई सब चीज ही के। जा फिर हमू बताउब तोहका।